हाँ, मुर्गिया का जनी कहाँ गए यार, एक तो नेउतो बाटे जाए। का हुआ शिवा भाई? दे यार, हमार मुर्गी हेराइ गई है, गुस्सा लागत है, नेउतो बाटे जाए के है, यही में ससुरी मूड खराब होत है। कतहूँ गुटुर गुट करत नहीं गया बाटे। हाँ यार, होइ सकत है, चला देखी तो। नहरवा के निचवा ना बैठी बा होए। अरे, कौनो पता नहीं है। चला। चला यार, इहुँ देख ली, का पता इहुँ लुकाए बैठी है। हाँ। यार, कौनो पता नहीं है। साले। अरे माई हो। का बे, अपना डेरवावे, हम डरे, मुर्गी हेरे के बाटे कि हमका डेरवावे के बाटे? सारी डेरवावे ना आवे तक तू मुर्गिये गुटुर गु करत रहे, सब की रंगे तू ना गुटुर गु करता हमें। का बे, चल दिखा तो। अरे भाई। पूरा गुटुर गु करत रहा यार। हाँ। भले वो हमहू गए नहीं, फिर अपने सबको वहीं देख लेता, दौड़ा लेता। हाँ चला यार, देख ली, चला देख ली, केहू मार के हग न दिए हो। अच्छा, लैट्रिनिया में? हाँ। तू बताया यार, गंदी चीज कर बस। ना, हगा होगा का, कहा थी का दिखाए, का में मुर्गी बाटे, बता, बता। देख ले, का पता। देखा था, ई छेद आए में चला हुआ है, लाइक का कहा थी, देखा था, नीचे गिर गया, पता न चले अम्मा, समझे? अरे, चला ठीक है, और बताऊँ ये। हाँ, चला। पुलक निचवा का पता हो। हाँ यार, पुलक निचवा हो सकत है। पुलक निचवा गुटुर गु करत है। हाँ यार, देखी तो। अरे भी भाई बचा। अरे, अरे यार, गिरा जिन। रुक जा, देखी तो। नहीं यार, एमा नहीं है। अत का फिर ओमा का बाटे गुटुर गु करे? तू गुटुर गु करबे? उल्टी सीधी बात ना करब, चला और कतो देख ली भाई। चल। यार देख ले, का पता खेतवा में ना है। हाँ यार, चली देखी ना। चला देखी ना, अथी का कहा थी, वही हम का कहा थी, अंडा उंडा दी हो, अंडो नहीं, हमका का कहा थी। अंडा दे। कब की का करता है? मुर्गी नहीं मिली है, अंडा दे। मुर्गी नहीं मिली बा, अंडा दे सारे। हाँ यार, चला यार, इसमें से। कौनो जगह ही देख ली। हाँ, ई मा देख ली, झलासिया में ओमा का करे देख अंडा, अंडा दी हो यहीं का। का बात ही उनके मुर्गवा का करे? तीन अंडा दे वाली बात करे। अच्छा, चला, ना भी भा, उनके का बात मुर्गवा लइके भाग ना गए। बिलाऊ के मुर्गवा लइके भाग ना गा हो। बिलाऊ लऊ कहाँ गए? चला, अब दूसरी जगह देख ली, नदीवा लगे यार। और पीछे चला। यार, देखी बंदवा में ना घुसी हो। हाँ यार, वो देख, चला हवा देख लीजिए यार, बंदवा में तो नहीं घुस रही है, चला। का बौरा बाटे? हमका का कहा था, का बौरा बाटे? अरे यार, तोका नहीं कहा थे, पेड़वा बौरा बाटे। अच्छा। हमरे घरे होते ना, एक काम का कहा थी, अपने जेब, ई पेड़वा हमरे ना घरे होते ना, काम जेबी में लग घूमे। जेबी में लग घूमबे? कब? देखे ना था, डरिए ना, मैं जेबी में लग घूमबे। हाँ यार, लेकिन आज मुर्गहवा मिल गया ना, अब पलथे मारी है। मुर्गहवा ना बे, मुर्गा। मुर्गहवा बे, जेके घरे से मुर्गिया ला रही है। अच्छा, अच्छा, चलो। ए यार, अरे बाप रे, बाप रे। गाड़ी देखा तो। ए, रुक, रुक, रुक। पहले यही बता। हमार मुर्गवा के लइ गवा? मुर्गवा तो है, का कहा थी मुर्गिया हमार भगा लइ गवा, कहाँ गए पहले बता मुर्गी। ए, हाँ यार, तू सब हमका बेफालतू में काहे मारता है? सुना पहले। मुर्गा नहीं सुना। है, मार दे। मुर्गा मुर्गी दोनों छोड़ दे। मार दे, ज्यादा बोलबे तो। यार, हम तोका सब जने जानते अब हे मारबे करब। हट जा। यार, एक टेटा रुका, याद करा पहले, जब वो दिना मुर्गिया लइ गए रहे अगले साल, अगले साल मुर्गिया नहीं लइ गए रहे। अच्छा, तई के उठावा तो? हाँ, ले। तई छोड़। मार, मार, मार। यार, भाग ग साला, मरऊ नहीं पाए। भाग गबे, पकड़ू नहीं पाया। का बे, जब भाग तो हमका क्या यार, मुर्गी मुर्गा के चक्कर में छोड़ा, चला नेवता बाटे, चला। हमका टेटातिया। चला, मुर्गा चक्कर में हाँ, छोड़ा, चला, चला, चला घरे। हेलो गाइस, तो आप लोग कैसे हैं? तो आप लोग ठीक ही होंगे, हाँ। तो आप लोगों को मेरी वीडियो कैसी लगी? अच्छी लगी हो तो कमेंट करिए और हाँ, लाइक करिए, शेयर करिए और हाँ, एक चीज़ मत भूलिएगा, सब्सक्राइब करिए प्लीज़, अपने भाई को सपोर्ट करिए। तो हम लोग चलते हैं।